कवन है हो? देखा। अगर आपको अपने वीडियोस जिंदगी का मजा ऐशो आराम और घूमने टहलने में मजा है। जिंदगी का मजा यही है कि पंछियों की तरह खुले आसमान में उड़ूं। मेरा भी यही सपना था कि मुझे कोई शहजादा मिले जो मेरे हुस्न का नखरे उठाता, बर्गर, चाउमीन, पिज्जा खिलाता, शॉपिंग कराता, लेकिन क्या करूं, मेरी तो किस्मत फूट गई यहाँ आके। ये तो अच्छा दिख रहा है, हैंडसम लग रहा है। पहले इसकी प्रोफाइल चेक करती हूँ, कौन है ये। ये तो हैंडसम, रुको, फोन लगा रही हूँ। नीले गगन के चले धरती का प्यार मिले। हाँ? केकर फोन आवता है? लड़की के या का, कौन, देखी तो। हेलो। अरे बाप रे, हेलो। आप कहाँ से हो? प्रतापगढ़ से। आप कहाँ से? हम भी यहीं से हैं। प्रतापगढ़ से? और क्या? नहीं, आपकी आवाज़ से तो नहीं लग रहा है। काहे? आप बहुत खूबसूरत लग रही हो। भी बहुत खूबसूरत हो। और? और सब ठीक है। तुम्हें देखने के बाद एक शायरी याद आ रही है। मारो। क्या? मतलब शायरी बोल दो। अरे, तुझे देखेंगे तो सितारे भी सिया मांगेंगे। ये जो दो बाल लटक रहे हैं, तुम्हारी जुल्फों से भी घटा मांगेंगे। ओहो। अपने कांधे से दुपट्टा न सरकने देना, वरना बूढ़े भी जवानी की दुआ मांगेंगे। अच्छा, वाह वाह, क्या बात है। और अब कैसे, फेसबुक से आपने हमारा प्रोफाइल चेक किया क्या? तो घर में कौन कौन है? घर में हमारे कोई नहीं, हम अकेले हैं, लेकिन तुम बहुत खूबसूरत, चाहे जहाँ से हो, बहुत खूबसूरत हो। और बताओ। ऐसी बात है। और सब ठीक है। तुम्हारे ओंठों की लाली किसी गुलाब की कली लगती है। तू मेरे दिल की बस मनचली लगती है। अच्छा। अच्छा, अपने बारे में बताओ। हमारे बारे में? हाँ। क्या जानना चाहते हो? कि आपका नाम क्या है, आप कहाँ से हैं? हम तो अपने घर के इकलौती औलाद हैं। ये देखिए, हमारे बाप ने हमको, देखो, देखो। पीछे कौन है? बुढ़ा? पीछे, पीछे। अरे बाप, रखो, रखो। एक बात हमका तै बताओ। हाँ। धान दरावे के है, कई दाव कहे बोलाए ले कौनो ट्रैक्टरहा के, हियाँ वीडियो कॉल बतलाती है तू, आय? बतावा, इहे रवैया यार तोहार, तू खर्चा बर्चा ना चलता है। हम सब रहे, 1 रुपये हमार बाप देत रहा, हम घर बनवाए, गाड़ी लीन, दू चक्का, बतावा, तो तू हियाँ वीडियो कॉल बतलाती। अरे बाबू। हमका बतावा, का बाबू? बम्बई में चार चार ठिन फ्लैट बनाए, 1 रुपया हमार बाप देत रहा। हाँ। वहाँ बतावा, आज तू यह तायक होइ गया है कि वीडियो कॉल बतलात हा, लिहाड़ न्याय टहरत हा लोग गाड़ी के साथे। हमका बात बताओ, तोरे कमाए उमाए बा कुछ ढंग से कि नहीं? एक काम करा बाबू। हाँ। जितना ही तोहार बम्बई फ्लैट है, घर दुआर है, ये सब तू हमरे नाम कइ द्या। और ले 1 रुपये फिर से हमका बना के दे। तब तो जानी। अब वहाँ सम्मत, 1 रुपया, आज इतनी महंगाई होइ गई बा। हाँ, 1 रुपया में होए? हाँ। आय? तो नहीं, तब तो कहत रहे 1 रुपया। अब बतावा, जब आज का महंगाई 349 वाली, आज अगर 1000 कमा तबो न बनाए, तू हमका फिर से बना के देखावा। तो बात 349 तू रिचार्ज कराए, जौन बैठ के बतलात गया। नहीं, आय? ई सब ना, तू फिर से बना के काटब तो कहियो जान ले। आपन सब हमरे नाम कइ दे, जाने फिर से बना के देखावा। हाँ, कइ दे, तोहार ये रीत रिवाज के बा, कइ दे ससुर चला। और का? नाम कइ दे ससुर चला। हमका पूछबे जिन करा, आय? बतावा। इस इतना ठंडी पाला परत है कि जान पड़ता है जीव ना है, दिन ना निकलत है। कुछ भी हो, 5 दिन नहाए है, लहाब खिचड़ी पे। इतना चढ़ात है, आवा तब तक तनी ताप लेई। ई सार न तकौड़ा बटोरे, न कुछ करे, तब तक ना बटोरे, तू बटोर लेई तब तक। अरे राम हो। अब चाय साय ही पी के बहाई चला गए, ई नाई कि बबुओ के दई दे चाय होई। आय, अरे राम हो, अरे बाप रे बाप, बहुत, लाओ चाहिए पी ले, बाग न्याय। तो सार खाली कई धरे बा चाहिए। अरे राम हो, अरे दादा, अरे दादा, ठंडी बहुत है। अरे राम हो। काका जयराम। अरे जयराम भाई, जयराम, जयराम। काका जयराम। करे, गोड़ आटे, गोड़ हियाँ बाटे। आय? केकर लड़का आय यार? बैठ। कैसे चला खुरखुंडी के बेटवा आटे। अच्छा, कुन्नी के बेटा, अरे, इतना बड़ा हो गई। खुरखुंडी के, खुरखुंडी के अपने अच्छा, खुरखुंडी के। हाँ। अरे, इतना बढ़ गई। हाँ। कैसे चला? काका हो। हाँ। दोनों बियाह कर बा? अरे करेक्ट बा भैया। हाँ, एक लड़की बहुत अच्छी है, बस जोड़ो मिलता है, दोनों मिली, हम कहे चली बात कर ले। अच्छा, जोड़ तो मिलत है, लेन देन करे कि ना करे? हाँ, लेन देन है, ठीक ठाक है। पटीदार के अगुवाई बियाह ना करवइया रहे, लेकिन जब कहा तहा लेन देन होए तो कैदार कइन ले। एक बात बतावा। हाँ। काव ले दे? जौन कहा आप तो उधर चर्चा करी फिर। तोहका पता बा, हमार बाप 1 रुपया देत रहा। हाँ। 1 रुपया से हम का का बनाई डाली। हाँ। चार ठी बम्बई फ्लैट है। हाँ, हाँ। घर देखा था बनवाए, हाँ। गाड़ी लीन, सब ले 1 रुपया कमा लिया जान ले। हाँ। तो काव देउ? काव लेवइया है, बतावा तो। अरे ना। लेवइया है जैसे होई 10 लाख नगद। हाँ। अउ जाने? हाँ। बियाहवा हमका करे क्या है? हाँ, हाँ। तो अरे जब गोड़ धरे तो नाय धरा, वही ससुर गोड़ धरा था यार। सुना? हाँ। हमका देवाई दे है 10 लाख ना। और काका? एक ही गाड़ी, गाड़ी में चार चक्का। चार चक्का। Swift Dzire. हाँ। हाँ। और सुन। सिकरी, अंगूठी, घड़ी। हाँ। हाँ। ओकरे बाद फ्रिज कूलर होइ गया। हाँ। आय? काका, जाने? ई बतावा, तू तो 1 रुपया में सब बनाया है। हाँ। आय? आ त बेटौना क बियाह करता है, ठीक है। त का बेटौना क बियाहवा ऐसे करबे कि पैसे छापे वाली मशीन रखे है? अरे तो भैया, हमरे भगवान इतना देहे हैं, 1 रुपये में हम बनाए इतना, बतावा, फ्री में बेटवा के बियाह कइ देई? अच्छा काका, तू बतावा। 1 रुपये दे दे। आय? 1 रुपये दे दे। केथक रे? पान लगवा के चूना लेवे 1 रुपये के। गुटखा खात का है? ज्यादा फालतू ना बोल, जो हाँ? करे वाले को कर, सुन के। ये संस्कार एकर माई बाप देता है। काका फिर जानता है? हाँ। चलता है फिर देखा, बातचीत करब। ना, इतना देखो, बतलाई ले, तो हमरे बेटवा के बियाह आया देखे, ठीक है? तोहरे बेटवा हाँ। बियाह ना है काका। जानता है कि बाबा जी ठुल्लू हो जाए। फिर हम बियाह कैली। छापे वाली मशीन। जा भैया, तो है। बताया। नहीं, उड़ जाए। जानता है कि बेटवा के बियाह हम फ्री में कैली। ए बेटवा के बियाह ना कर। कुछ न कह पाई है यार, इतना मांग रखे हैं कि बियाह करे इनके लिए। ठीक है। देखा। अरे भी, ये कौन मेहरारू है? चल, चल, चल। बाबू, बाबू। करे, अरे मोरे माई रे माई, ई कवन यार रे? आय? हम लव मैरिज बिया। अरे बाप रे बाप, हमार सपना ससुर। ए काका। ए काका। काका। 10 लाख आए गया। 10 लाख रुपये वो आए गए, तोहार चार चक्कू भाग जा, जला दे, अगिया ऊपर बहाए दे भाई। Washing machine. अरे, करे, हमका एक बात तय बताओ पहले। आय, तो भाग हमरे घरे से। हमरे खिया तो धन दोनों गुजारा ना, तुम्हार बेइज्जती कराया। काका, अरे, वसूल दिया, वसूल दिया। भाग, भाग तो धन दिखाए न पर तोहरे सब ससुर कारनामा आय हियाँ। आय? कबे? बाबू। का बाबू, एक बात बताओ, त लव मैरिज बियाह कइले, हम इतना बढ़िया अरमान लगा रहे कि हमरे एक ठे और औलाद आए, और अच्छा से हम दहेज लेके बियाह करब, आय? तुम्हारा एक काम कर, या घरे में तोका कोई हिस्सा देब ना हम। बाबू। एको हिस्सा न देब। तैं एका लिया जहाँ मन कहे जा। कवन जात बिरादर या न कटनी के साथे बियाह कइले, हमका बताओ। नहीं बाबू, हमका बहुत निक लागत है, इनके बिना हम ना जी पाउब बाबू। हम ओका ना जानित, तोका हम जहाँ मन कहे जा। त एक काम कर, पाहिब जवन खराब वाली अपन जमीन है, वही जमीन लइके तो भाग हियाँ से, बेदखल हमरे घरे से होइ जाता है। हियाँ देखाए न पर अपना हिस्सा कागज लइ ले। दुई बेसबा हम घर बनाए रहे, आज से हमार तो रिश्ता खतम। तो एक तो ना बाप के देखे बुढ़ाई दाव। नहीं बाबू। आय? जब हमका तू ना मयात है, तो हम तोहर जर जमीन लेके का करब? हाँ, धर न देब रे, त ससुर मार मारा नाक कटा दे। गांव देश में झुल्लुर के नाम होत रहा। आय? बाप हमार एक रुपया में सब बनाएस। आय? एक रुपया देत रहा। जाते कतौ। हाँ, बिल्कुल देखाई जिन परा, लिया के रहा मेहरी के, करा लव मैरिज। बतावन, एक्को दाँव ही ना सोचे, बुढ़वा बाप हमरे का बीते, का ना बीते। लेकिन एक बात है, औलाद या गलती कई देस त कई देस, धन दौलत का करब लइके? अब लइक बियाह कई लीन बाद चलक जाए देन, हमरे बिटियो वहाँ भियान मरे के बाद केका हम देब? चला, एक्कै ठे औलाद है, कम से कम बोलाई कहाँ गवाई रहे, बुढ़ाई दाँव सहारे हुए, लड़किया या गलती कई देस। अरे राम रे, कहाँ गवाई? दोनों मिली चला जात हैं। बहुत बड़े बड़े दिखाए, मैं कुछ करूंगी नहीं। अरे नहीं, तू हमरे बाबू जानतू ना। चली देखी कहाँ गा। गंगू बेटा! बाबूजी! बेटवा, हमका छोड़ के जिन जा। नहीं। तू ही ना है औलाद हमारे की। अब गलती कई दिन है, तू चला घरे में। चला, कल आई के। एक काम कर, हाँ। जब लियाई ना आया है, हाँ। तो एक काम करा, हाँ। तू चला जा बाजारी। हाँ। अब हम कई देई पक्की। हाँ। भाई बिरादरी सब खियाई देई भाई, नाहीं भाई बिरादरी भियान ताना मारी। ठीक है, ठीक है, हाँ? ठीक है। कारड ओरड छपावा। हाँ, चलता ही घरे में बाबू। दुल्हन तो बड़ी सुंदर ले। एकदम हीरोइन है। अरे बाबू। कहाँ पाए? बस ऐसे फेसबुक से देख के कइ ली। हमरे जमाना में ऑनलाइन चलता ही ना रहा। हमरे बूढ़ी करिया रहीन। या देखा बाबू, कुकुरियो नाचे लाग अपने घर वाली। अरे मुनक्का ही रे, ए मुनक्का, अरे गंगुआ बियाह कइलेस। अरे नाचा, नाचा, ए मुनक्का, अरे नाचा गा, कुछ भी होय, पतोह बड़ी सुंदर है। चली हम खेते में देख ली का है, का ना। अरे लखा जिन, का बहरिया नाय पाया हा? अरे तो कोयरा बिजा परेशान रहत हू, चार ठी पात का तोहका दई देइत है, मार टुघुर टुघुर करे रहत हू, है ना? ले चबा, आय ले, आय। अरे भैया, ठंडी पालम। अरे बाप रे बाप, पतोहिया हमार बहुत काम करत हो। चला, कम से कम चेतू तो, है ना? यो धो दो पतो, धोई दे, धोई दे, बहुत। चला, कम से कम अउते मान आपन जिम्मेदारी समझ लिहिन, काम धाम सब करत यहाँ, कौनो दिक्कत ना है। बेटवा हमार अब सुधर जाए हो। हाँ, चली, कम से कम तनी आराम करी। बहुत। हाँ? पतोहिया त हमार हियाँ बैठी बा, कमवा कवन करत है? हाँ? वो देखा, पतोह चलावत यह मोबाइल, ई बर्तन कवन धोवत यह है? ई कवन है? हो देखा। ससुर की नाती छिनरव, उहाँ मत पतोह मेहरारू मोबाइल चलावत है, ससुर बर्तन धोवत है हो। करे, इही बिदा लव मैरिज ते बियाह करे है? आय? घरे काम करे के कभऊ बाबू ससुर चाय बनाए के दे, घनरा बाबू चाय पी ले। आय? बताओ हमका, ओका जितनी जल्दी हो सके घरे से निकाल, नाहीं तोहार पूरी जिंदगी खराब कइ दे। लव मैरिज, इहे लव मैरिज बियाह जे जे करे, हाँ, कतो धोती पहिनावत है। यहाँ, ले मैं लव मैरिज, ले लव मैरिज, ले लव मैरिज, ले लव मैरिज, लव मैरिज के भूत के उतरे तोहरे। ओका जितना जल्दी हो सके घरे से निकाल, जल्दी से। नाहीं तोहार जिंदगी खराब कइ दे, ससुर बुढ़ाऊ हमार खराब कइ दे। भाग, भाग, भाग जल्दी से। लव मैरिज, लव मैरिज बियाह करे हैं, यहाँ बर्तन धोवत यहाँ है। आय?